हेलो दोस्तों, मैं आपकी राधिका। जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्णा। आज मैं एक राम भजन लाई हूँ, छोटा सा गीत है, बहुत ही प्यारा गीत है। देखिए, भगवान श्री राम जब हमारे वन से अयोध्या लौट के आए थे तो कितनी खुशियाँ छा गई थी, चिड़िया चहचहाने लगी, सूखे पेड़ हरे हो गए, कुआं भी सूखे हुए थे और उफान जल से भर गए। तो देखिए किस तरह से इस गीत का क्या भाव है, आप लोग सुनिए। बहुत ही प्यारा गीत है, राम भजन ना हो तो कुछ भी नहीं। सारे गीतों के साथ राम भजन जरूर होना चाहिए। तो सुनिए आप लोग। देखा सखी रामा लौटि आए वन से, देखा सखी राम लौटि आए वन से, लौटि आए वन से, लौटि आए वन से। देखा सखी रामा लौटि आए वन से। जब वही राम बगियवा में आए, हर सूखल पेड़वा लदरि गए फल से। देख सखी राम लौटि आए वन से, देख सखी राम लौटि आए वन से। लौटि आए वन से, लौटि आए वन से, देख सखी राम लौटि आए वन से। जब वही राम गोसलवा में आए, आते ही अपना घर बार देख रहे हैं, तो देखिए गइयों के पास गए, बड़ा प्यार था उनको गइयों से। जब वही राम गोसलवा में गए, हर दूधवा चुअन लागे गइयन के थन से। देख सखी राम लौटि आए बन से, देख सखी राम लौटि आए बन से। लौटि आए बन से, लौटि आए बन से, लौटि आए बन से। देख सखी राम लौटि आए बन से। जब वही राम मैया से मिले, जब वो राम मैया से मिले, माँ का प्यार ही है जब होता। हरे मैया ज रोई दहाड़े मार के, देख सखी राम लौटि आए बन से, देख सखी राम लौटि आए बन से। लौटि आए बन से, लौटि आए बन से, लौटि आए बन से। देख सखी राम लौटि आए बन से। जब वही राम कुआना पे गए, जब वही राम कुआना पे गए, अरे सूखल कुआं उमड़ि गए जल से। देख सखी राम लौटि आए बन से, देख सखी राम लौटि आए बन से। हर लौटि आए बन से, लौटि आए बन से, लौटि आए बन से। देख सखी राम लौटि आए बन से।